अरे पतोहिया, ए पतोहिया। हाँ। अरे दादा। दिखात नाई रे। अरे एक लोटा पानी लियाउ तो, बाथरूम जाब। अरे हिम डाल। का हरदम चिल्लात रहत है? हिम डाल एक लोटा पानी, जाब बाथरूम, बहुत तेज बाथरूम जाए के तो टाइम होत है, जबे मन के तबे तोहरे बाथरूम लग जात है। पेट का बताई, गड़बड़ाई गया। पेट खात चला जाबा, कहबा पेट कम खावा करा। अरे राम हो। बुढ़ाई दाएं 10 रोटी मारत है। अरे पतोहू, 10 रोटी मार के ऐसे लटका ना रहित ना। लटका ना रही। अरे बस करा। कहा बुढ़ऊ दूध कम खा, लेकिन कहबा दूध हमें और चाहे। अरे राम हो राम। एकरे माने हमें खाना पीने बुधु बहुत उठा करता हो तू। क्यों रे? इनकर जांगर जर गया बा। इन्हें कहतन पानी दाना अपन ले ले काम भरे के। अरे सरवा, ऐसी बढ़िया सरवा मर जाए तब। मरबा तू, सबका ले दे जाबा। सरवा बुढ़ाई जाए, पेट गड़बड़ाई गवा बाटे, जिंदगी नाश होई गवा सरवा। का बताई? अरे रख दे ही डब्बा। पतोहिया, अरे पतोहिया, अरे एक लोटा पानी लेके आओ रे, हाथ रख के धोई। अरे एक लोटा पानी लेके आओ, बाल्टी में भर धरा, देखात ना रहा का तोहरे धोई लिए? अरे ई छोड़ तू न पतोहू। अब है नौटंकी नाच आ जाए, कथो ठेघत ठेघत पहुँच जाबा। अरे बाप हो बाप। पानी ना लग पी पाऊ। अरे एक लोटा पानी छोड़ देबू, घट जाबू का? घट जाबा। लड़के बच्चा देखी, घर दुआर देखी, तोहर सेवा ऊपर से करी। अरे बाप हो बाप। न मरबा न पीछा छोड़बा। अरे सरवा, अरे राम हो राम, ऐसे बताओ ना दिखा, अरे बाप हो बाप। क्या बकोड़ा है रे? उठा। अरे राम, अरे राम हो राम, अरे सरवा, ऐसे पतोह केहू न दे भगवान। ऐसे पतोह केहू न दे भगवान। अरे अच्छा, लाया जिन एक कौदा, हम जाते काम धंधा करे। अरे तू जा भैया जा। अरे सरवा का बताई, ऐसे पतोह केहू न दे भगवान, का बताई, ऐसी बढ़िया मारी आई तब ठीक रहत। अरे राम हो राम। का भय? अरे भैया, बैठे भैया, तू कहाँ हो? सुने पहले, बैठा, बैठा रहा। अरे। कैसन पतो गिर गया, पतोहिया से का कहत रही? अरे भैया का बताई, ऐसन पतोह केहू न दे भगवान। अरे बाप, हम देखत रहे, हम बहुत एक लोटा तकलीफ हमरे भय। अरे एक लोटा पानी मंगाए रच के, हमके हथवा धो, लैट्रिन कइ के आए है बाथरूम में से। समझत है। तहीं ढकेल रहे, देखत है तोहरे सामने। अरे हम देखे, ऐसन पतोह देखे ना आज तक। अब का करी भैया? अब तोहू समझ ले अपन। हमहू कहे चली लिखी पढ़ी रही, लियाए, लियाए। सही किहा, लेकिन अब सेवा जवन करे ने, ओकर तू अलग ख्याल करे। अरे बाप। नहीं तो एक दिन मर जाबा, तो कोई मतलब ना जाए। कौनो मतलब नन के भैया, कुल यहीं रह जाए। बतावा, तीन निर्गत तोहार कहीं पतो। अरे बाप हो बाप, कर यहीं है, घर एकदम दिल्ली गवा बा। अरे हम देखे बहुत हमें तकलीफ, हम का बताई। और भैया कहाँ जात है तू, आपन हाल चाल बतावा। हाल चाल ठीक बाटे, हमके मिले चली भैया से। चला भैया, बहुत अच्छा बा। और धान उन लगाया? हाँ भैया, धान उन होई बा बाटे, अब चलते पानी वानी चलते छोड़ब। अच्छा, अच्छा। चलिए हम जवन हो, चला फिर बाद मिल पहले। ठीक भैया, ठीक। बताया। ठीक भैया, जय राम भैया। जय राम, जय राम भैया। जय राम भैया। ट्र, ट्र, ट्र। मन टपका है रे। अरे राम, अरे मैनेजर साहब। हाँ मैनेजर साहब। अच्छा। अरे हे राजू, तोहार पैसवा गोरत गोरत हमार आँख खोड़ी आइ गवा बाटे। अरे वे रिटायरिया वाला का हमरे अकाउंट में आइ गवा बा? ठीक बा मैनेजर साहब, हमरे अकाउंट में आइ गवा बा 25 लाख। ठीक बा साहब, ठीक बा, रखा, रखा। ए बाबू हे। का भा रे? के फोन के रहा, कैसन पैसे पैसे बतियात है? अरे कहाँ से सुनत है रे? अरे बाबू, हम झाड़ू मारत रहे, तोहार फोनवा सुने है। अब भाई एक लोटा पानी मांगब, दौड़ न लेके अबू। अब भाई बोले लगबू बूढ़ा के। अरे बाबू, तोहरे पैसे के चक्कर में नाहीं है, हम सोची बिट्टी उट्टी फोन केहे रही। अरे राम। तो बतावा कैसन पैसे आए हैं? मैनेजर साहब फोन करे रहन। हाँ। जवन रिटायर भए है, उहे 35 लाख रुपया आए बा। तू तो बाबू कहत रहा कि हम रिटायर होबे त पैसवे न मिले। अरे तो कैसन पैसे? अरे साहब, वहीं फोन करे ना, एक कागज गड़बड़ाई गया रहा। अच्छा, अच्छा। वही कागजवा मिल गया। धरे हा कागजवा? हाँ, कागजवा हमरे खतवा में आई गयो, पैसवा अकाउंटवा में आई गया। अच्छा, ठीक बा बाबू, जाए तो पानी लेके आए। हाँ, एक लोटा पानी लेके आवा। ठीक बा। अरे देखा, पैसा के नाम सुनत कितना तेज पानी आने गई है। अरे राम, का बताई, कुल पैसवा भूखी है। हम मर जाए चले, खाली उनका सब पैसा चाहे। अरे मोरी माई हो माई। ए बाबू। अरे हाँ, पनिया ला। बताइए। अरे रख दे, नीचे रख दे। हे हो, हे, हे। हट, हट। अरे उठबा। हट, रात भर जाग गई, हट जी, भाग, भाग। उठबा कि नहीं? अरे बाप। अरे, एक ही बात बताओ था ये। कहा था, बताओ जी पहले, इनको। पहले, पहले उठो, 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 हाथ दिखा, हाथ दिखा, हाथ दिखा, हाथ दिखा। नींद खराब कर दे। हट भाग। हाँ? बेहोश भा बाटेन। बोल। झाड़ू मारत रहे, हाँ। बुढ़ऊ ना मैनेजर साहब से फोन बतियात रहन, जो रिटायर भा हन, हाँ। पर रुपया पाए हन ढेर के। अच्छा, खतवा में आइब का? उनके खतवा में आइब, मैनेजर साहब ट्रांसफर किहेन है। पूछे है, बताइबो किहेन है। वो तो कहत रहे पैसा नहीं आई ना। आए है, बहकावत रहा वहीं। जो निकलवाई ले। अरे, ऐसे बुढ़ऊ पैसा थोड़ी न देइहें, उनकर कितनी हम सांसत के है, क्यों रे? अब बड़ा मरहम लगावे के पड़े। का करे के चाहिए? अब निदिया खुली कि नहीं? नहीं, नहीं, खुल गई। खुल गई। सेवा सत्कार कराओ, काओ। जूस वूस उन्हें लगवा, गरी छुआरा मुनक्का लिया, पीस पीस पिसुआ दे। एक बात ई सोचत हई, अगर 35 के 35 हमने के मिल जात, तो मजा आ जात। अरे, जब सेवा करबा तब मिले ना, ऐसे ही ना बुढ़वा पैसा दे, बहुत मरहम लगावे के पड़े। सेवा में फटाफट जुट जा। अबे तू तो बैठे आ जा, तो हो गोड़ दबावा। ठीक हो। The next day. अरे रुक बताइए, रुक, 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 रुक। अरे राम हो राम। का हो दादा? अरे कहाँ जात है बताइए? बाजारे जात है। बाजारे जात है? अरे थोड़ा महू बजरिया लिए चला हूँ, बजरिया में काम बा बताई। थोड़ा ठीक बैठा। अरे रुका, रुका बताई। अरे यार देखत है बुढ़ाई जाए सरवा, लुंगी उंगी कुल सरकत है। आजकल तो भैया लवंडा है, बहुत तेज गाड़ी चलावत भैया, धीरे धीरे चलाया। अरे राम, अरे राम। चली? हाँ, चल बताइए, चल। अरे जा भैया, की हो? अरे रोक दे बताइए, रोक दे। बस, बस। अब भैया, अरे जय राम। जय राम, जय राम। और भैया? ठीक बा? और ठीक बा बहुत दिन बाद गजब भगवान मिला दी थी। अरे राम का बताई, और भैया बतावा। अरे ठीक, कहाँ से लौटा है? अरे थोड़ा गए बाजारे। बाजारे? हाँ, अरे बाजारे। दुपहरिया में का जीव देत है? अरे थोड़ा काम है भैया, का बताई। सब्जी उब्जी लेकर है का? नहीं, सब्जी नहीं है भैया। चला तू पूछ लिए, तुमका बताई दे चाहिए। बैग उग लिए है, तब कहा थे। ता, जवन रिटायर भाई है ना, हाँ, हाँ। वही 35 लाख रुपया आई है। 35 लाख? हाँ। अरे भाई, अपन बचपन के दोस्त यार है, बताए अरे, हमसे कहाँ डरा डर बात है। चला, और सब बढ़िया ना अरे, भैया? ठीक भी कहा थे, का करबा पैसे भाई? अरे भाई, ये बात देखा, चल कहीं लेके देखी थे। पतोहियो देबा का कुल? अरे नाही। बड़के देबा छोटके के? अरे चल कहीं अब देख अब। ई कहा थई? हाँ भैया। पैसवा का करबा? कुछ, कुछ हम, दोस्त यार है, कुछ हमहू देबा। अरे भाई वाह। का गाड़ी साड़ी ले ले, तो घुमाई हमहू। चला घरे तब तुमका हम पूछब, तीन चार जने पूछब, राय बात ले, का करी, का ना। अच्छा, अच्छा। तब तुमका हम दे देबे ना। कहा थई पैसवा कुल जिन खर्च कर, दोबारा तो आए न पैसा फंड वाला। अरे एक ही दाई आवत है। एक ही दाई आवत भाई, अब का बताई? अरे अपने जो बिटिया बा, वो खिस्सा लगे बा, खाली पेटवा देबा। अरे भाई, बा पूछा दिन, अब कहा तई लेके चल तई घरा रखब। पहुँचाए दे, ले चली का? अरे नाही भाई, राजू। अरे हमसे का डरा था? अरे नाही राजू, देखा, चला घर पानी वानी पी ले तू। नाही पानी न पियब, हमहू जात है, बहुत देर से निकला है। अच्छा, गोरू वोरू छोड़े है का? हाँ। चला ठीक बा। जा थोड़ा ध्यान दिहा। ठीक भैया, जय राम भैया। मिलब फिर हम। फिर आया जय राम, जय राम भैया। चल ठीक भैया। ठीक, जय राम। अरे राम हो राम, ई हरवा कहाँ था, ये पूछ ले पैसा के बारे में। चला दोस्त यार हा बताए दे बचपन के, चल सही घरे। बतावा लहारे को के हम कहे कि हमें दे दे एक आध लाख रुपया, हमहू गाड़ी खरीद लेस। हमें ना दिए, हमने बड़ा गुस्सा लगा, बहुत गुस्सा लगा बाटे। अकेले रखले हमें लागत बाटे, चली झगड़ा लगाई, बच्चा तब सही होई है। छोटका बड़ा जिद्दी भुई बताई आज, बताई जब, अब तबई सही बाटे। सरवा 9:30 बजे दिमाग खराब बा, खिड़की दरवा कहीं गरमाए न, सरवा भगाए न। अरे कहाँ चपनू, कहाँ जात है? कामे पे जात है। अरे बचैया, तू ही खेलता रहे हम। का बे, कौनो बात हो का? अरे कतई काम धाम जिन कर, तोर दिन चमक के बाटे। कैसन दिन चमक के, हम समझ ना पाए कुछ का कहा था ना। तोहार बाबू रिटायर हो गए हैं। 35 लाख पाए, 35 लाख। कहो, 35 लाख बुढ़वा पाए, हमें बताए से ना। अरे, इतनी का बताए, हम बतावत ही तो हैं। बतावा। 35 लाख पाए हैं, ले ले। अब तू आज काम बंद करे है, पसीना जीव देबे। कहो राजू, बुढ़वा 35 लाख पाए, हमसे गद्दारी करे, सरवा बताए ना, बेईमान हुई का हमारे पप्पा सरवा? अरे भाई, एकरे बारे में हम कुछ ना बोलब, हम जवन फल समझे, हम कहे त छोट है, तो के न क्यों बताए, के जान न दे। हमार दिमाग खराब कर देब, अगर बुढ़वा चलते अगर पूछब न पता, सर गटइये दबाई देब सारे। अरे, ये इसे ना करे कि हमें ये बताए। हमें जिन बताए। चलत है, पहले देखत है कहाँ था पैसा, पैसा लेके आए पाए बने। हाँ, 35 लाख। पैसवा छीन लेब, ना दे त मारबो करब सारे के, छीन लेब। ई कुल न कर जो, अब कहे जिन हम बताए है। बहुत दिमाग खराब हो बाटे, हम काम पे ना जाब, पहले बुढ़वा के जाते ही मारब, बहुत सारे के दिमाग खराब हो गया, मारो भाई। जा, जा। जा, मरबा तू का मरबा, मारा चाहे गरियावा, उसी ना मतलब, बहुत मजा आए। हम कहे, "दे दे भैया, 1 लाख गाड़ी से चली, गाड़ी से चली," हमारो मन रहा, हम कहे, "गाड़ी ले ली, हमें ना दी अपने," अब मजा आए। अब जाके कहो, "बेटवा चापे तब ना, थाई पलटे सालटे तब समझ में आए।" और एक जन पतोहिए, एक जने है ने, बुढ़ऊ सतावत है ने, अब आए तो मजा आए, बहुत बढ़िया बा। अब फिर आओ हाल चाल। अरे सरवा, कहाँ रखी समझ में आवत नाय पैसवा। रुका हटा। हाँ, भूसम रखी, भूसम कऊ आवत नाय। वही चलते भूसम रख के 35 लाख रुपये बाटे। अरे राम हो राम। अरे सरवा। अरे सरवा कर यहीं, और यहीं पिरात है। अरे कऊ देखे ना अब। रुका, आरो कह दे। अरे राम हो राम। अरे सरवा। यही के याद कर दे, कौनो देख है। अरे सरवा बुढ़ाई जाए, का बताई, अकियत बहुत कम देखात है। अरे राम। अरे राम हो राम। ये वक्त फोन लगाई थे। हेलो। हाँ बिटिया। अन्ना बोलत हूँ। अरे बिटिया, अब बेराम बाटी त देख चली जो। अच्छा ले, तै पूछत है, बताइन देत ही। कहाँ से आवाज आओ, तनके देखी तबे आई खाई थी। अरे, ई तो बुढ़वा है। अरे बिटिया, जल्दी चली आओ। अरे तोहरे बुढ़ू भूसा म तोरा के रुपये रखे है, जल्दी आओ। बुढ़वा भूसा म बताए रुपये चोराए के धरे है। हेरी ते। इहू ना देखात। अरे बुढ़वा धरत बा, धरता ना जाने। इही अगमई तो धरे है बुढ़वा। सोचे सब ये भूसा निकरबा, यहाँ के रहा। एनिया बंद कइले, तो अभी दे ही। देखात ना आइबे। देखात ना आइबे। हाँ भगवान, ऐसे हवा चलता ना तो गर्मी के तनिको महसूसे न होत। हाँ, हाँ। हे हो हे। का हो? बुढ़ऊ जौन पैसवा बंकिया से निकाल के लेके आए हैं रिटायरमेंटवा। हाँ, हाँ। उन्हें कतौ धरे के जगह ना रहे, भूसा म चोराए रहन। आधे रुपया हम छटकाए देहे है, केहू जाने नहीं पावे। सही में? सही में, दुई दाएं पूछिए, एक दाएं बतावत है इतने। कहीं निकाल के लेके आए ना है? का जानी कहीं निकाल के लेके आए हैं। बिटियो से अपने फोन बतियात रहन, सुने हैं, दौड़ी दौड़ी गए, आधे रुपये छटकाए दिए। बन्नई बन्नई हेरे एकदम पसीने से तर होइ गए, कैसे पाए, इतनी बड़ी बैग में भरे रहन। चला ठीक है यार, छटकाए दिए हो, आधा छटकाए दिए हो, आधा में चुप रहो। ये जरा ये भरे के बाटे। कहो हे भैया। हाँ, जरई भर दे, पक्का भर दे यार, नहीं तो अरे भाई, हमरो बतिया ध्यान देबे, जरई के चक्कर में पड़ा है। का भाई, चला जरई भरे यार। कुछ बात हो? हाँ, बोला। आज काम में ना गिरा का हो छोटको? ग रहे, ये कमवा पर से आए हैं, कुछ हम सोचत रहे, कुछ पुछवइये रहे तोहन लोग से। का सोचत रहा? अरे हम कहे बाबू 35 लाख रुपया पाएन है। 35 लाख? हाँ। कब पाएन है? अरे तोहन लोग जाना था, हमें चुतिये बनावा था। अरे हमें सब ना पता कब पाएन, छोटकू बतावा। कब पाएन हो, कहे तू ले लू, हमें ना देत हऊ। अरे तोहर बाप हम तोहई दे ही, हमें दे हैं। कहो भैया, तोहन लोग पैसा लेके धइ लेत गया, हमें चुतिये बनावा जाता है ना। छोटकू बुढ़ऊ हमें सब के एक नवा नाई दिहे हैं। बुढ़ऊ से देखत हन करे, 36 काकड़ा रहत है। मतलब बुढ़ऊ ना दे हैं? नहीं। चलिए हम बुढ़ऊ से पूछी। अरे भाई, बाबू से पूछ ले जवन जवन कुछ जाए है। पूछा, चाहे अपने में ले जा बैठा खियावा बुढ़ऊ से। चला ठीक बा, जाती बुढ़ऊ से पूछी थी। जा पूछ ले भाई। इनके कैसे काने खबर होई हो? बस हमरा ना समझ में आवत है, इके कैसे जली हो? का जनी दिवाली कान होत है, कहीं थाड़े बतियावा अरे, करत उ हो तो। चफनुआ कहूँ चफना रहा होई, तू टेंशन जिन ले। The next day. अरे राम, अबे तक बिटिया आई नहीं, सरवा दोपहर होई गवा बाटे, 8 ही बजे बोलाए रहे ओका हम। राम हो राम। अरे खुश रहा, खुश रहा बिटिया, तुमका हम 8 बजे बोलाए रहे, तू 12 बजे का करे आवत है? करी बाबू, काम वाम करत रहे, का करे, बड़ा इमरजेंसी बोलाया है। अरे तुमका नाय बता रे फोनवा से। अच्छा बाबू, बूढ़ा के छोरी आए है, तब पैसा दे दे, जल्दी से लेके जाई। अरे रुका, रुका, दो चार दिन रुका, खाना पीना अपन बनावा, खा अपन, अरे यार, आराम से घूमा टहरा। कहिए, कहाँ बिदा आए बाटू, का कैसे दे दे, हम लेके जाई। चला ठीक बा, रुका, चल जाई, उठी। ए बाबू। अरे का हो? अरे हम कहे आज 4-5 दिन होइ गए। हाँ, हाँ। 35 लाख रुपया पाया, आज हम 4-5 दिन होइ, बता ना कुछ हमें। एक चवन्नी नाहीं पाए है। एक चवन्नी ना पाए है? अरे 10 लाख गड़िया सारे नाहीं पाए है, कहा थे एक्कौ नाहीं। बार बार काहे सही, तू बतावा, पहले पैसा बात करा का तू? अरे बचइया नाहीं पाए है, तब तोका कहा थे। तब दिमाग तू ढेर खराब करता है ना? अरे नाहीं रे बचइया, दिमाग तो ना खराब करब, नाहीं पाए है, कहा थे। ना पाए है? तब बताओ का करी तोरे संगे हम? अरे का करबा? एक के बहिन आए बाटे, ओकरे बारे में ना सोचत है, खाली तोने पैसे मरत है। अरे बहिनिया कब आए है? अरे देखत है, पूछबा तब ना। कब आऊ बहिनी? अबहिये का है भैया, तू सब तो पैसवे पैसवे के चक्कर में पड़ा चक्कर बाटा, मारत हमें पूछते ही ना बाटा। ठीक बाटू ना? हाँ, ठीक बाटी। अरे बहिनी, हरदम बताए का रहो, इतनी कैसन बिना बताए चली आओ? ओए बिचन तबीयत खराब रहा बाबू के, तबे हम सोचे एहर चली देख आई, अब कामो उमो खतम भा बाटे और रक्षाबंधनो नचकात बा, हम कहे अब रह के रक्षाबंधन उंधन बिताए लेब तब जाबे भैया। हम कहे रक्षाबंधन तब एक महीना बा, एक महीने पहले चली आऊ। हम आए हैं भैया, हम कहे एक महीना रह लेबे, अपन घूम टहल लेबे, बाबू के तबीयतियो खराब बा, सेवा वेवा करब तनी। चला अच्छा ठीक बाटे, जौन समझ में आवे कुल करा। कहो बाऊ। हाँ, बचइया। बार बार हम पूछत है, तू बतावत ना है 35 लाख रुपये के बारे में एकदम। अरे बचइया, का बताई, एक बटबे ना करी, एक फुटी कौड़ी, तोका का बताई? मतलब तू हमही से गद्दारी और करे के रही के बा? अरे नाही रे बचइया, गद्दारी तो ना करता ही हम। मतलब हम तोहार लड़किया ना है? कहीं ना है हमारे तो दिमाग हमार खराब करबा तू? अरे नाही। पहले बताइबा कि ना बताइबा? बतावत है, बतावत है, बचइया, बतावत है। अरे राम हो राम, मार दिन बचाउए, बैठ, बैठ, बतावत है रे, बुढ़ाई रहा, देखत है, लुंगी उंगी कुछ हरकत है। चल, हुई भुसवा में रखे है, जाने छुपाए के एकदम। ऐसन काम करा, हाँ। बहनियो आए बाटे, हाँ। यह बहुत परेशान रहत है। हाँ। कुछ एके दे, कुछ हमें दे दे। चला, ले ले बाँट के। अब बड़कू जने छोड़ा। थोड़ा सा रे। हाँ, चला। चला। ए बाबू। हाँ, बचइया। तू परेशान जिन होवा, यहीं बैठा, खाली बतावा गाड़े कौनी ओरी है। अरे, हुई अगवा भुसवा में गाड़े है रे बचइया। चला, ठीक बा, बैठा, बहनिया बतियावत रहा कुछ, हम जाके लेके आई। चल, ठीक बा बचइया, जल्दी आओ। का बताए दिहा बाबू, तब का हमें झूठे बोलाई ली है। कहो हे बाबू। हाँ, बताइए। कहाँ राजू चोराए है, हम तो खिसिया ये पहुँचा ही ना है। अरे, हुई घर में रखे, एकदम अगवा रखे, बोरी एक ढाक के। मतलब तू लागत ही हम गद्दारी करत है हम सब। तोहरे साथे काहे हम गद्दारी करब, तू ही बतावा। हेरे हम पाए नाहीं। चल, ले, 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 अरे ले, हमार चश्मा ले जो। तोरे चश्मा रहे तब हमार आँख सही बा, तोहे जरूरत चश्मा के, फिर एक दिन जाती हेरब। जो देख का जो। जल्दी आए। अरे, झूठे हमें बोलाई लिया बाबू। जब बता, का करे बताई दिया? अरे ना बताई तो भाई मार दे बुढ़ाई जाए, देखा तो एक खुदे सर में करिया वनिया टूटा बाटे भाई, आओ देखा। क्यों रे? बड़का भैया पता चली तब? अरे ओका का पता चले, चला तू हम दो जने ले ले बाँट के। चला। पता चले तो वो तो मार नहीं। अरे राम हो राम, पहले उनका पता चले तब ना। अरे हम कहे हे दादा, हाँ, बताइए। बहुत हेरे के बात पाए है, हाँ। लेकिन एमे गिनत है आधा ही पैसा बा, आधा तो गायब बा। अरे लेके आओ, लेके आओ, देखी थे। अरे राम हो राम, का बताए रे ताई? अरे सही बताए रे बचइया, 16 गड्डी है, आठ ही भाई तो। एकर मतलब लागत है और कारकुनी कौनो कही गए। सही कहत है रे बचइया, 16 गड्डी रही, आठे गड्डी बची बाटे। ते उहे बड़की कार टूटी बा बड़की के, कुल बड़की करे होए। ते तू हरदम कामे पर आते, चल पकड़ एका, एका ले पकड़, संभारे रहो, चल बड़की पूछ, जो। बुलाई भौजी के? हाँ, जो बुलाओ। ए भौजी, कहाँ बाटू हो? का है छोटकू? आवा जल्दी, कुछ जरूरी काम आइ के बा। तोहार सब हरदम कामे लाग रहत है। अरे हे राम हो राम। आओ रे पतोहिया। तोहार बाबू, तोहार भैया, हरदम चिल्ला। का हो बहिनी, तू कब आऊ है? हम तो वहीं का आए हैं। अरे बहिनी, तू कहाँ नीचे बैठी हो, खटिया बैठ, खटिया तो पागलान है का? का करबा, ससुरे से आई है न, वही आदत पड़ी गया। बाबू कैसन हमने घोरावत है हो? रे बचइया। हाँ? उठ, चल, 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 चल। और बहिनी, लड़के बच्चा ठीक है? ए, ए, सुना, सुना पहले यार। का? वो ठीक ठाक है, उनका कुल ठीक बा। हाँ। एमे 35 लाख रुपया रहा है। ई केकर है? बाबू के। हाँ। और 17 लाख छटकाई दू, अब कहा था कि बहिनी कब, बहिनी चक्कर जिन पर, तू के बताओ पहले, कहाँ करूँ तू ओके पैसा? होई गई। ये हमार रिटायर भा रे, 35 लाख रुपया हमार आ जा हमरे खतवा में, उहे निकाल के क्या रे, भूसवा में रख के रे, के ले गया हमार? भूसा में रखे रहे? कोर पानी ये करे, ये जाने, हम का जानी भूसा में। कौनो जाना तो न इतना रहेन, नहीं मार देहेन। अरे बतावा, कब हम भूसा में जाई थे, दूध दही माठा तो कहीं लगावत धरत है, हम का जानी तोहार बेग। अरे राम हो राम। कहूँ बाबू के चढ़ान पड़ा है। आम फर के तोड़वा लिया कुल खेतन में, आमो ना पसकावे गया कब हम भूसा में। अरे ई हमें बताओ, ई रिटायरमेंट कहाँ पैसा कहीं पाए रहे रे? का जानी तोहार बाबू हन कहन जाता पूछा। अरे नौकरी नाहीं करत रहे बैंक के हम। बैंकिंग करत रहा तो कहत रहे रिटायर में कुछ ना मिले। अरे तोहरे के ना मिले घोड़े के चार। ई कुल ना, हमरे ई दिमाग में टेंशन पकड़े बा कि शुरुआ से तू बचपने से हमरे संगे गद्दारी करत रहा तू ना, बड़के के ऊपर बड़ा विश्वास करत रहा ना, लास्ट में इतनी बड़ी गद्दारी करत, आधा पैसा चुरा लेहे। मूड खराब होइ गया हमारे एकदम। बोला था, मार कौन क्या बता दे भाई। अरे, अब हम मारब बहुत। अरे मार। नहीं बाबू, नहीं, हम ना लेहे रहे। यह रहता है। अरे जाए, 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 का करे तारा, जाए, जाए, ये लड़ाई झगड़ा ना करे के। का करे तू सब लड़ाई झगड़ा करता हो? काफी हफारात करा से गाँव देश में। अरे भैया, जय राम। जय राम, अरे का करे? अरे भाई, बुढ़ऊ हमार ना बेटा, हम गोदी तानत ना। अरे हम देखे तो हाथ झगड़ा, हम कहीं का बैठा है दादा, बैठा, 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 बैठा। बैठा, बैठा। अरे राम हो राम। बैठा। बैठ, बैठ। ये देखा, आई जाओ ना, अपने बाबू समझाए दो ना, भथुर दे ना, कखनो पता यार कर, आगे कर, ले। यार कर। अब बतावा, बिटिया बहिन आई बाटे कि सब हम गाँव देश वाले खुदे देखी कहीं का पुतनी। अरे गाँव देश वाले मजे लेते हैं राजू। तबे तो कहा थे भैया, लड़ाई झगड़ा नहीं करत जा, आपस बात आपस समझ ले जा। आठे गड्डी बारे बचाइए, चल आठे अरे गड्डी बारे। का ले ली अरे पकड़ रे बचाइए, पकड़, अरे पैसा लग गई है। का ले अरे पकड़ रे, जल्दी पकड़। का फाड़त गया तू सब, का पकड़ा था, समझे ना अरे भाई, वा का बताई? तो हाँ, जिंदगी खराब बा हमारा, सब बतावा, ए बेटवा, का, कैसे पतोहिया ले, का भागी लेके? अरे भैया, का बताई, जवन आवत रहे बजरिया से मिले रहा ना सड़क हाँ, हाँ, हाँ। अरे वही रिटायरमेंट में वाला पैसवा लेके आवत है 25 लाख। 25 लाख? अरे, 35 लाख, 35 लाख। हाँ। बुढ़ाई ढाई ठहरवा बहुत। हाँ, गर्मी हौ ने। टेंशन बाटे। अरे राम हो राम। रे बोलाइबे अपने मेहरारुआ के, भात वहीं गोदी गोदी अरे नहीं बाबू, अरे नहीं बाबू, बोला नहीं जाओ बाबू, अरे नहीं बाबू, नहीं। आयो रे माँ। अरे भाई, ये का बताई, बहुत तकलीफ बा। तकलीफ होए से अरे राम हो राम। कहाँ रखे रहा, कैसे कुल एक एक लेके भागी? अरे सरवा ही भुसवा में रखे अरे बाबू, आइए बाबू, आइए। अरे ले जाओ। अरे भाई। अरे, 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 जा, जा, जा। अरे भाई, वो देखा तोहरे ना लागे यार। हमरे ना लागे, जाए, जाए, पतोह है, तोहरे पतोह, जाए, जाए। लागत आ गई, ये देख के मार दे। नहीं बाबू, ना धरे बा। जा, जा, जा। अरे, आई बाबू, धरे। देखा, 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 पकड़े। चोरी पकड़ान ना कहे रहे ना। अरे, जा, जा। भाई, खरीदवाइया रे बाबू, भाई, पैसा लेके आओ, जल्दी लेके आओ, पैसा कहाँ रखे हैं? आधा तय चुराए रही। ओए बूढ़ा जौन में रुपया तो धरत रही नहीं। ये लेके आओ, जल्दी लेके आओ। हम धरे हैं। हट। अरे, अरे, बैग ही भर फिर लेके आओ जो। लेके आओ, लेके आओ। अरे, मार ले दे यार। अरे, बैग में ना, वैसे लेके आओ, यो मार दे। वैसे मार के लेके आओ जो। नहीं, नजर आ जाए वो हिंद। दे, दे, दे। टीम दे, दे, दे ना, अरे, पकड़ जाए, साइडो लेके चलते हैं ना। चला, ठीक, जल्दी चल, पैसा ये ले, भनुआ, ओकरे साथे रहे। ठीक बा। कहा था तोहार पतोह गजब निकल गई हो। अरे भाई, ये का बताई, सरवा चोरी करत है। तोहार पतोह बतावा चुरा लेते। अरे राम हो राम, अब भाई टेंशन मारी गाड़ी जिया निकल जा सरवा। ए, ला, निकल गया। वही तो फनुआ दे आवा। बस। अरे राम हो राम, देखी भाई, अब चाचा तो वही बताओ कैसे बंटवारा हो, चाचा जैसे बताओ। देखा शांत रहा। अरे भैया, गिने पहले, पूरा बैठ ना सोरा कट्टी। ए, मेहरारू हमार सिधाई बात ऐसा करना मतलब हो। झगड़ा झंझट कर। अरे गिना ही देखा गड्डी और तो ना घपला करे बा। नहीं, कुछ ना घपला करे बा। ठीक बाबू, गिने का, भाई है, तू सब काटे। हटियो, हट, हटा। हाँ, गिना, गिना। ऐका पकड़े ला, पकड़े ला। हाँ। ये कहा थे भैया ना? चाचा जैसे बताइए, वैसे बंटवारा। लड़ाई झगड़ा जे करे, दो भाई हैं जैसे सब। हाँ। अब एक बिटिया बा। हाँ। भाई बा। तीन हिस्सा लगाई दे। हाँ, हाँ, हाँ। हफी हफारत में बढ़िया से काम हो जाए, तोहरा गाँव कबहू मर उर जाबा, गाँव दे फले कहीं बेटवा ईमानदारी से बांट दे। कौने कम बेसी देबा, रोज आए दिन ए बहिनी, तै यहाँ होते? चला, ठीक ई बताओ हमें, तै तो अपने घरे खुदे हंसी खुशी सही, तोर इतना बड़ा घर, महल, दुआर बा, बहिनी हमने के ले देती रे। हाँ, तू सब ले ले भैया, बांट के झगड़ा मत करा, हमें नहीं। बहिनी हमार, ए, बहिनी हमार खुश बा, हमने ले ली बाबू। का बेटी तोहे ना चाहे? नहीं, हमें ना चाहिए। देखा? बाबू के दिन रात बीते धरवा कुछ के हमने के बांट देवा कुल। नहीं, दिन रात बिना धाई बाबू तब बांटा, नहीं तो दुनू जन में फिर अथुआ होई, झगड़ा होई। भाई, बा। थोड़ा बहुत अपन तुमका हम देते जी मकाई हला, तू बांट के दे सबके, और हम देखत न ज्यादा पढ़े लिखे ना, ये देखा बा पूरा कि नहीं। इसके देखा, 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 बुढ़ाई डाई सरवा। देख ले। आँखों एकदम खराब होई गवा बा। एक, दो, तीन, चार, 16 गड्डी पूरा बा। 16 गड्डी बा ना? हाँ, मिल गया। सब इनका सब बांट के दे दिया। चला, बांट दिया जाए, अरे, सुने। ये जिन बांटा, ये भाई पूरा अब ये बांटा, बांट दिया जाए, पहले मौखिक बांट दिया जाए। हाँ। 16 में अब बिटिया देखा, भैया देखा, दोनों भाई समझ ले जा। समझे कि बहिन देखा कितना त्याग करत बा। आजकल जमाना में कौनो बहिन 1000, 2000 न छोड़ी ही। सही कहा था चाचा। सोचा अपन हिस्सा छोड़ देत बाटई। तोहार सब धर्म बाटई, बाबू आज है काल न रही। तू सब मिल के बहिन के आना पठाया, कभो कौन तकलीफ न दिहे, न पता चले कि बाबू ना आए हैं। अरे चाचा, तू आई गया नहीं तो वहाँ मार होई जा। अरे ना, शांत रह जा। अब पहले काम तू बेटी के लिया जा, ओका खियाओ पियाओ पानी, कबे साहब देखत तै जनो। अब तोहरे घर रिश्तेदार आई हैं। अरे हम जानत हई, अब घबरा जिन, अब तोहार सब देखी दुख तकलीफ, हम फिर रहा ना जात हई। हम तो ये दिन भर सबके समझौते ही रही। भैया, गले लगाओ भाई, मिलजुल कर रहा जाए। चला ठीक भैया। दादा। आज बताइए, बोल। अरे हमने एकदम मिलजुल कर रहा, कौनो दिक्कत ना बा। चला ठीक अब बा। चाचा ताई हमने कहाँ खोल देहन। मान गए, देखा तो हाँ बेटवा कैसो भी हैं, ठीक हैं। पतोहो देखा भाई, पतोहो कमी ना आए बा। एक ईमानदार हो, लेखा अंत कहे अक्कुल देहत ना, हाँ, छल कपट ना आए बा। हाँ, हाँ। और सबसे ज्यादा हम तो ई बिटिया से कहा भाई, ये बतावा त्याग कर दिए, कहा था हमें न चाहे, किताब दे जानते हैं, एका पूछा ना काहे मार झगड़ा ताकि न होए। दोनों भाई सुखी रहा, ना ही जानते हैं कमा हमरो हिस्सा लागे, दोनों भाई लड़ता अरे बहनिया हमने हरदम हाथे पे ले रहा, बहनिया का करे? बस, और बस। भैया हम चली। चला, चला, ठीक है, चला। चल भाई, कालू चल। भाई को फोन किया, जय राम। ठीक है, ठीक। भाई, चला, बाद मिले। ठीक, ठीक बाबू। जय राम भैया। हाँ, भैया। चला। अरे राम हो, रुक। टेंशन नहीं ले एकदम। रुक रे, डर घर गया, सारे ढकेलत का है रे? अरे राम हो राम। ये हो। चुप रहा, देंगे पैसे।